का बा, ज्यादा तकलीफ है का? कहो, ज्यादा तकलीफ है? बाबू, माई के मुंडन कैसे होइ जात बा? हमका त बहुत डर लागत बाबू। डर वाली बात है बेटवा, अब हर जगह तो दिखाई के हार गए, जितना डॉक्टर रहे सब जवाब दे देहे हैं। का करी, कुछ समझ में ना आवत बा। तू सही रच्छे टेंशन जिन, हमरे विषय में बताए देते हैं। और एक बात सुनता हो? हाँ, हाँ, बाटी हम। भैया के कौनो चीज के दुख तकलीफ ना होए पावे। नहीं, नहीं, ना होए, तकलीफ ना होए। एकर जल्दी से बियाह शादी कर दे और पतोह लियाए के आया, ओकर बहुत अच्छे से ख्याल रखे। ठीक है, ठीक है, ठीक है। हमका ऐसे लागत है जैसे अब हम तोरे से एक साथे ज्यादा दिन न रह पाऊंगा। नहीं, नहीं। ऐस जिन बोले। बाबू, कैसे होता है माई की? बेटा, एक काम करा, गंगा जल लाई के मुँह में डाला तो फट से। तुरंत लाए बाबू, तुरंत लाए। तू बोला जिन, बोला जिन, हम ही साथी में। बाबू, गंगा जल लाए। पिया। ले, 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 पानी पी ले तो। बाबू, का हो गई माई के? बाबू, देखा, देखा, माई, ए माई, बाबू, माई नाय बोलता है, माई का होई बाबू, का होई बाबू माई के? देखा माई नाय बोलत बा, माई, ए माई। माई तोहरे ना यहाँ। तोहका छोड़ के चली गई। माई, अब का होए बाबू? एक काम करा। हाँ। जा रान पड़ोसी के बताए द्या। आवे ले चली इनके अंतिम क्रिया कइ दी। जा हम ही हैं। ठीक है बाबू। ओइसे घेराव की दुकानी से वो कफन उफन ले आया। ए भैया छट्टू, ए छट्टू भैया। नमस्ते। नमस्ते। का काका? अरे तनी हमरे घर चला चलते भैया। का भा? अरे उहे हमार बेटौना ना बहुत रोवत है, ओका समझाए समझाए हार गए, उ मनते ना आए बाटे। जब से हमरे मेहरारू खतम भई, हाँ। तब से उ रोई रोई के एकदम जीव अकच्छ कइ देहे है। अच्छा। हमार मनते ना आए बा, तोसे चल के समझौता हुई सकत मान जाए। चला ठीक है, चला। चला, हाँ। चला। काहे परेशान होता है बेटवा? ओ भैया, ए भैया, शांत रहा राजू। ए, ऊपर लगा पहले, ऐसे ना करे होत राजू, तू जैसे करता है। मतलब तोहार बाप है नो, वो कैसे अपने करेजे पत्थर रखे हैं, बताओ पहले। तू तो राजू भी, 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 भी झूठा ही मचाए यार। शांत रहा, चोमार खाना पीना खाए जा, ध्यान दे रहा शरीर के अपने। हे यार, हमार बतिये मान ले, काहे तू इतना अपने जिद करता है? चोमार खाना पीना खा और ज्यादा रोवा गावा जिन, बताई बात साफ। रोइहे तो बीमार हुइहे। हाँ। बीमार होबे फिर दवा दारू। आखिर जौन होए के रहा होई गया, प्रयास तो कीन ना। हाँ। कोनो डॉक्टर बचेन जहाँ न ले चला गया हो इनका? नाही, नाही। सब जवाब दे दे रहे हैं। सब जवाब दे दे हैं। जब भगवान हाथ पकड़ ले हैं यहाँ, तो फिर के छुड़ाए सकत? क्यों? समझ ले कि इतने दिन बिना सबके साथे रही, इतने दिन के साथ रहा, बस। हाँ यार, और का? अब खा पिए चला। और शरीर के ऊपर विशेष ध्यान। अगर तू रोए गाए रहबा ऐसे, तो कल तहार बियाह शादी कैसे होई बतावा? रोवत गावत रहबा, डंगराए जाबे, एकदम बीमार हो जाबे, शरीर में तोहरे दमे न रह जाए। ये बिनु खाए पिए विशेष ध्यान, शरीर के ऊपर विशेष ध्यान। बियाह राजू तोहरो बियाह शादी होए, ओकरे बाद तोहरो मेहरारू होए, लड़का बच्चा होई, झूठा ही रोवा गावा जिन। भैया, हाँ। चलता ही हम। चला। चला फिर, कुछ जरूरत पड़े तो बताओ। अरे अब तुहूँ वही बात करता है। अरे का उहे बात करत ही, बताउब ना, मान ले फिर नंगाए उंगाए तो। ठीक है। नाहीं, नंगा बाकी रोया वोया जिन, बताई बात साफ, दिल के ऊपर जैसे पत्थर रखे है, शुरू से अभी तक रखे रहे है। नाहीं, नाहीं, रोब ना, ना कि हमरे बबू रोइहीं। जा बाबू, खाना लाके दे दे हमका बस। चला, चला। खाना वाना खा, खा जा। हाँ। ए, तू ही खाबे, चला वहीं खाइ ला, हमहू खाइ ली, तुहू खाइ ला। चला, चला। आओ। काउ बताई, सब धान लगाए लेते हैं, हमहू धान लगाए के आदमी गिने है, पानी उनी सब लगवाए देहे खेते में, हम लोग आदमी नहिक्यार देते हैं, धान ही हमार नाहीं लगावत हैं। राम राम मेठ। राम राम, राम राम। और तबीयत भी ठीक है? हाँ, हाँ, तबीयत सब ठीक है। कैसे चले हैं? अरे, गोड़वा से और का। अच्छा, हाँ, वो तो गोड़वा से चलबे करबे, और का। और बतावा? और सब ठीक है, अपन बतावा, का हाल चाल? हमरा ठीक ठाक है, आदमी गिरे धान लगावे के, हाँ। नहिक्यार देन आदमी। आदमिन के तो सबसे बड़ी टेंशन ये है। हाँ। गिनवइहें तोहरे हियाँ, और 10-20 ज्यादा पाएन ना, भाग जइहें दूसरे के। बात तो सही कहा। आजकल भइवा बात के कोनो कदरे ना बा। पहिले आदमी जौन अटे वचन दई देहेस, बात कही देहेस पक्का, तो उ दृढ़ रहा एकदम, जान चली जाए लेकिन फिरत ना रहा। लेकिन आजकल तो यह है कि तनी के 2 रुपया, 3 रुपया के पीछे जौन है, देखत आजकल खून होइ जात बा। पुराना आदमी रहन तब के बात दूसरा, अब नया आले ना, बात दूसरा, अलग कुछ है। अरे कुछ ना, जौन है भइवा सब संस्कार विहीन होइ जात बा। ई कहत ही हाँ। कि भाई गाँव के मेठ है यार। हाँ, हाँ, बताओ। चारों कइती घूमत रहत है, सारी चीज की जानकारी है। बताओ। तो एक समस्या लेके आए रहे, वही सुलझाए देते। बतावा, समस्या सुलझावे रहे, सुलझाए देबै। कौनो बियाह हुआ बतौते हमका। बियाह हुआ? हाँ। ई बतावा। हाँ। अपने बेटौना लाए? बेटौना लाए ना यार, अपने बिना। अरे पगलाइ गया है का? अब तोहरे जवानी चढ़ी बे, बेटवा बियाह करे चाहे, तू बुढ़ाई जाए, तू करत है बियाह। अरे अबे हमें कौन उमर भया है, कौन उमर भया बा बताओ हमें? 55 साल तो चलती है। हियाँ देखा था, हाँ, 60 साल के मास्टर 18 साल के स्टूडेंट लइके नेपाल चला गए हैं। बियाह कैले हैं। बात जबकि लड़का बच्चा वाला रहेन, समझ्या? तो हमार तो भाई जरूरतमंद है ना, उनका तो मेहरारू रही ही, हाँ। ओकरे बादो वो बियाह कैलेन। हम तो जौन है भाई, हमार देखत हा खतम होइ गया है, एक ठे लड़किया है, वो दिन कितना रोवत रहा हो, हैं? तो वही के बिना, वो अपने बिना कि कतौ से आए पे कम से कम खाना पीना बना बनान तो मिले, यही बिना जौन है कतौ होए तो सेट कराए द्या, होइ जाए बियाह। एक बात कही, बुरो जिन माने। नहीं, नहीं, कहा, हम बुरा ना मानब। ई बतावा, बेटौना बियाहवा कई देबे, पतोहिया लियाई के अउबे, तोका खाना पीना न दे, सेवा न करे तोहार? करे, खाना पीना दे, सेवा करे, सब कुछ ठीक है, लेकिन अब बार बार पतोहिया से जाए कहा, पानी दे दे, खाना दे दे, अंगौछा ले आओ, देखे वाले के बुरा लागे ना, और आपन रहे एकदम धड़ल्ले से चाहे जौन करा। वो देखे वाला बुरो लागे ठीक है, जौन गाँव वाले देखी वो ठीक है। अब इतना बड़ा बेटवा होइ गया है, कहीं बेटवा बियाह करे के उमर में आपन बियाह करते हैं। अरे पहले आपन कैली, पतोहिया ले आउब तो ओका उतारे वाली तो चाही, कुछ सिखावे वाली तो चाही, आखिर वो तो लड़के रहे। तो यहाँ बिना जब हम आए रहे तो ओका उतारे, कतौ कुछ गलती उलती होए तो वो आपन संभार ले। यह बिना हम कहत ही कि पहले हमार करवाए दे, ओकरे बाद साल 6 महीना में बेटौना कइ देबे। चला ठीक है, हमका का, हम तो बियाह करउबे करी थी, हाँ, कराए देबे। हाँ, तो वही बिना हम आपके लगा आए हैं। हाँ। कतौ होए तो बतावा फिर, कइ लीन जाए। हाँ, एक लड़की है। बाटे? हाँ। तो ओहू के बियाह हुआ होइ गया रहा है, छोड़ छड़ौती होइ गया है। अच्छा। हाँ। हाँ, तो कोनो बात ना है भाई, हमार खतम होइ गया है, ओके छूट गया है, चले। चले? हाँ, हाँ। तब ठीक है, एक बात और। का? अरे, पैसे वैसे लागे। पैसा? अरे, हियाँ एक बात, जौन हमार है, सब वही तो होइ जाए। वो बात सही है, आपके उमरिया ज्यादा है, ओकर उमरिया कम है रच के। अरे, ई सब ना देखा जात, देखत हा, बताए ना अबहीं कि कहाँ 60, कहाँ 18, तो 25-30 से होबे करिहें। हाँ, वो बात सही है। अब गाँव में जानते ही है, कुल ज्यादा रीत रिवाज चलत है। चला ठीक है, जौन लागे दीन जाए फिर। ठीक है, हाँ। तब ठीक है, और जौन कहबे तुहूँ के दे देबे। अरे, हमका ना चाही, तोहार बियाहवा होइ जाए, बस ये चाहते हैं। चलो ठीक है, चर्चा करके फिर बताओ हमको। हाँ, तोका हम बताउब। तो चलते हैं भैया फिर हम। चला ठीक है। ठीक, जैसे होए फिर हमको बताया, हाँ? हाँ, ठीक है, तोका बताउब। जय कैसो बस। राम राम। राम राम राम। चली तब पता कइ ली, हमहू जाए देखी, सेट ओट होइ जाए, ठीक है, ये है। बिटिया, अरे बिटिया, अरे रस के बिटिया, पानी लेके अउतू एक लोटा, बड़ी तेज पियास लग गबा। ला बाबू, पानी पी ले। अरे बिटिया, बड़ी तेज पियास लग गवा बा। कहाँ से लौटे बाबू? काउ बताई बिटिया, आज लगभग 6 महीने से दौड़त ही तौ तोहरे बियाहे बिदा। सरवा कहूँ लड़के ही नाय भेटात बा। इतना परेशान होत ही, अब की जहाँ बियाह करब, ढंग से रहू, जौने फिर से दोबारा छोड़ छोड़ौती न होई। ठीक बा? ठीक है बाबू, हम तो कहते बियाह जिन करा। अरे बिटिया, ऐसे कैसे बोलत हू? पूरा गांव, देश, नात, रिश्तेदार सब यही कहत हैं, इतना दिन से बिटिया घरे बैठाए बाटेन। बेइज्जती बदनामी त हमार होत बा। और एक बात, जब तोहार छोड़ छोड़ौती होई गई बा, ई सिनुरवा काहे लगावत हू? देखा बिटिया, अब तोका दोबारा वहाँ घरे ना जाए के बा। यहाँ बिदा अब सिनूर जिन लगावा करा। ठीक बा बाबू, आज के बाद न लगाउब। हाँ, एक काम करा। का बाबू? जा, चली जा घरे में। हाँ, अब जहाँ बियाह करब, वहाँ सही से रहो। ठीक बा? ठीक है बाबू। आ जा। जय राम काका, जय राम। जय राम बचवा, जय राम। और ठीक है? अरे बचवा, हमार त ठीक ही बा, आपन सुनावा। ठीक है, हमरा तबीयत उबीयत सब ठीक है। हाँ बचवा, ठीक बा, आपन सुनावा, बतावा कैसे चला? का गो, तोहरे एक ठे बिटिया जौन छोड़ छोड़ौती होइ गई रही है। हाँ, हाँ। एक ठे लड़के देखे हैं। का कहा? हाँ। लड़का देखे बाटा? हाँ। अरे बचवा, ई त बहुत खुशी के बात बताई रहा। यही जान ला, हम आज 6 महीना से परेशान होत ही बुढ़ापा होई के, लड़का कहूँ मिलत नाहीं रहा। ई बतावा, हाँ। कैसन लड़का बा बचवा? लड़कवा ठीक ठाक है, रत तोहरे बिटियो से रत ज्यादा उमरिया है, बस 19-20, ऐसी ज्यादा ना होए। अरे बचवा, कौनो बात नाहीं ना, कौनो बात नाहीं ना, चले, चले। चले? हाँ, ई बतावा। हाँ। ओकरे खेत बारी बा कि नाहीं? खेत बारी बहुत है, बस उनकरे घर दुआर नाहीं बनी है बस। कौनो बात नाहीं ना बचवा, कौनो बात नाहीं ना। जब खेत बारी बा त आज नाहीं त बिहान घरौ दुआर बन जाए। काका बतिये सही कहत है, फिर आगे बात बढ़ाई? बात बढ़ावा बचवा, लेकिन हमार एक ही शर्त है। बतावा। देखा बचवा, हम शादी उहीं के साथे करब, जे हमरे बिटिया के नामे अपने हिस्सा का पूरा जमीन करे, तबही हम अपने बिटिया के शादी करब ओकरे साथे। काहे कि बात ऐसे नहीं है। हाँ। जहाँ हम अपने बिटिया के पहिले शादी केहे रहे, उ सरवा हमरे बिटिया के मार के भगाई देहे। अगर ओकरे नामे जमीन होत, त कैसे मार के भगाए पौतेन, बतावा? बात सही कहत है काका। ए बिदा हम प्रण लेहे बाटे, जे हमरे बिटिया के नामे आपन हिस्सा पूरा जमीन करे, उहीं के साथे बिटिया के शादी करब, नाहीं ते ना करब। ठीक है काका, हम लड़के के बुलाए देते हैं, बातचीत कर ले और लड़की और लड़के आमने सामने देख लेही, ठीक ठाक रहे तब होए। हाँ बचवा, सही कहत हा। तब ठीक है, बुलाए देते हैं। बुलाओ, बुलाओ। जात बा घंटी, जात बा। हाँ, उठा ले। हेलो, जय राम, जय राम, जय राम। और ठीक ठाक है? या यहीं चला आवा, कौनो नाम का है? ढड़रे। वो ढड़रे चला आवा, यहीं देखे लड़की है, ठीक ठाक है सब, बुलावत हैं तो कर, देख ताक ला, लड़की आमने सामने तो सब देख ला, तय तमाम होइ जाई। राम भरोसे खियाँ आवे के बा। राम भरोसे खियाँ। चला ठीक है, आवा। धरत है, धरत है। आवत है। आवाई दा, आवाई दा। राम राम। आइए ना, आइए ना। राम राम भैया, राम राम। बैठे, बैठे। बैठे, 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 आप बैठे रहे, आप बैठे रहे। यही है ना लड़को? हाँ, नहीं, नहीं। हम ही है काका। देख ला, ठीक ठाक है? सब ठीक बा, लेकिन थोड़ा एजिया ज्यादा लागत बा। तोका बताए रहे 19-20 ऐसे हैं। ई बतावा बचवा। हाँ काका, बतावा। कुछ जमीन उमीन बा तोहरे नामे? हाँ, हाँ, 10 बीघा है। 10 बीघा बा? हाँ, हाँ। झूठ ते नाहीं बोलाता? अरे, मेठ जानत हैं सब। हाँ, 10 बीघा बा। अगर 10 बीघा जमीन इनके नामे बा, तब समझ ले बिटिया के शादी पक्का समझा। ठीक बा? ठीक है, ठीक है, हमका तो आशीर्वाद दे के एक जोड़ा में आप विदा कइ दें, बाकी भगवान सब देहे यहाँ। बचवा, हमार शर्तिया यही है कि अपने हिस्सा के जमीन कुल हमरे बिटिया के नामे करे के पड़े, तबे बियाह होइ पाए। मंजूर होई ते बोला, नाहीं ते आपन दुआर देखा। अरे काका, जब हमसे बियाहवा होइ जाए तो जौन कुछ हमार है सब उनका है ना? ना बचवा ना, ऐसे ना हमरे बिटिया के शादी एक जगह भवा रहा, वो सारे लई गएन बिटिया के मार के भगाई देहेन। हम नाहीं चाहत है कि दोबारा फिर ऐसे होई। वो ऐसे रहा होइहैं, जौन कदर नाहीं कहेन। अब हम तो जौन भोगे यही ना, हमार मेहरारू रही, हम ओका भगाए ना। अब भगवान उतना समय न लिखे रहेन, खतम होइ गई। बहुत दवाई कराए, सब डॉक्टर जवाब दइ देहेन काका, तब मजबूरी में हम दूसर बियाह करत ही। कौनो नाहीं बात बचवा, कौनो बात नाहीं बा। होनी केहू नाहीं टाल सकत, लेकिन जमीनिया हमरे बिटिया के नाम करे के पड़े, तबई बियाह होए। चला ठीक है, हम कइ देबे। आपके खुशी बिना हम उहो कइ देब, चाहे उनके नाम रहे, चाहे हमरे नाम रहे, बात तो एक्के भे ना। हाँ, तो ठीक बा, अपने बिटिया के बुलावा, तो यहीं लगते हैं, देख ला। ठीक है, बुलाए दें। श्याम कली, ए श्याम कली बिटिया। आवती बा, आवती बा। सब ठीक ठाक है सब? हाँ, हाँ, सब ठीक बा, बस ऐसे है लड़की पसंद कइले बस। ठीक। देखा बचवा, बिटियवा हमारी है यहाँ, पसंद बा कि नाहीं? बचवा हमार बिटियवा पसंद बा कि नाहीं? हाँ, हाँ काका, हमका लड़की पसंद है। अच्छा, अच्छा। तो ये काम करा, बिहान सोमवार है। हाँ। बहुत बढ़िया मुहूर्त है। चल के पहले सुबेरे 10 बजे जमीन नामे कइ दा, एकरे बाद बेल्हा माई मंदिर में बियाह कइके अपने घरे लइ जा। ठीक है, ठीक है, जैसे कहबे वैसन होई। ठीक बा हो। हमका ठीक है, अब आप दुनो जने जौन करे को करें। ठीक बा, फिर शंकर भगवान के जय बोल के ठीक, ठीक। चला जा अपने अपने घरे, बिहान मिला। ठीक, बोला शंकर भगवान की जय। चला। चला ठीक है, चलते थे। ठीक बा, ध्यान द्या, बिहान 10 बजे तहसीली में। हाँ, हाँ, ध्यान दे। ठीक, चला भैया। बिटिया, यहाँ आवा, बैठा। बिहान 10 बजे तहसीली में तोहरे नाम जमीन होए 10 बीघा। ओकरे बाद बेला माई मंदिर में शादी होए। जाऊ अपने घरे, कायदे से रहू, सूझबूझ से, बदमाशी, लड़ाई, झगड़ा जिन किहो। ठीक है बाबू। ठीक बा? ठीक है। चला ठीक बा, जा फिर काम धाम देखा। ठीक है बाबू, जा। जा। बतावा, इनका ऐसे करे के चाही? इनका इतना बड़ा बेटवा होई के बाटइ, ओकर बियाह शादी करे के चाही। ससुर ये आपन बियाह करता है ना। बेटवा रुकवा। हाँ काका। ई बतावा, तोहरे बाबू मंदिरिया में बियहवा करत हैं ना, आज जाबा कि नाहीं बरतिये? किस बियाह काका? कहाँ जाब? कुछ हम समझे नाहीं। रच्चौ नाहीं समझा तू? नाहीं काका, हम कुछ समझे नाहीं, का कहत हा? कुछ नाहीं समझा तू? नाहीं काका, हम कुछ नहीं समझते ही। तोका पता ही नहीं है कुछ? काका, कसम भगवान, हमका कुछ नहीं पता है। किस बात है? का कहा चाहता है तू? जा राजू, तू है एकदम पगलई का? तोहरे बाबू बियाह करत हैं ना, तोहरे नई नई मम्मी आवत हैं। इतना ही नहीं, तोहरे बाबू मेहरारू चक्कर में एस पगलाई गए ना, जवन उनके नाम पूरा जर जमीन रही है, कुल वही के नाम पहिले लिखिहीं, ओकरे बाद तब ओसे बियाह करिहीं, तब लियाइ कहिहीं। बेटवा, ई बतावा, बियाह त कई लेता है ना, जमीन जायदाद कुल उनके नाम कइता है ना, ना? कल के मान ला, तोहरे गाँड़ी पे लात मार देई, तोहरे बापो गाँड़ी पे लात मार के केहू दूसरे के साथे भाग जाई, तब का करबे? यही समझ ला, तू सब भिखारी होइ जाबे। इनका ऐसे करे के चाही? नाही काका, ई बहुत गलत हो काका। ई बतावा बेटवा, अगर तहार महतारी जियत होन, त का ऐसे होइ देतइ? नाही, नाही, कतई न होतइ ऐसने। काका, समझावा हमरे बाबू, कैसे समझावा? बतावा, उनका हमार बियाह करे के चाही, वो अपन करते हैं बुढ़ाई दे बियाह। हम उनका कहे है, हम कहे कि तहार बेटवा सज्ञान होइ गए बाटे, ओकर बियाह शादी कई त तोहरे पतोह आइ जाए, तोका बनाए खियाए, तहार कपड़ा लत्ता धोए, तहार हर एक काम में तहार हाथ बटाए। लेकिन नाही, उनके एस बियाह के शौक चढ़ा है, एस उनका दिमाग खतम होइ चुका बाटे बेटवा, कि वो अपने बियाह के चक्कर में परेशान है ना। ए काका, हाँ? चला जल्दी हमरे घरे, समझावा उनका, नाही त कुल जमीन लिख देही ओका, बड़ा अनर्थ होइ जाए काका। चला जल्दी काका, चला। आवा, आवा।